का भैया, कहाँ निकाला? अरे यार, ऐसे मिल गवा, ऐसे। अरे यार, ई तगड़ा सामान जोड़ के लिए आए है। अरे, तो मेहनत लागत, तब कितना माछी काट लिए हैं। वो माछी कटबो करा थी क्या? नहीं, इन्हन सेवा करत थी। सेवा करा थी? अरे यार, कहाँ, कौने पेड़े में रहा भैया? ई रहा भैया, नीम बकैनी में रहा। तो नीम बकैनी में रहा? सब ना खाई पाई। हाँ, कैसे दिया भैया? हमहू के दे देता है भाई। ओरिजिनल माल नहीं सबके खिया इतना यार। ये अपने बरे निकाला है? हाँ, डुप्लीकेट बेचा जाते भाई, डुप्लीकेट किया जाए तब, ओरिजिनल पचे नहीं। तो एमे डुप्लीकेट कैसे करबा? अरे, वो सब बताई दे, सब तब कैसे काम चले। अच्छा, बताओ जी, हम यही ओरिजिनल आई वाला दा भाई। ओरिजिनल माल बहुत महंगा पड़े ना भाई। कितने के बा भैया? अरे, पैसा लाग गए यार, तू कुछ ना खाई पौबे। तबो कितना? अरे यार, ना लई पौबा, वहाँ नाव सुन लो तो झूठ है। तबीयत खराब हो जाए। अरे ना खराब हो भैया, तू बतावा, हम लेबै। जाने। 2500 रुपया किलो का है, देखत है ना, शुद्ध माल है। नहीं भैया, 2500 ज्यादा बा, 2000 लगाई ले, दई दा आधा किलो। नहीं यार, बड़े। हाँ? देखत है, एक एक नस के पावर ले तो तब उतरत है। अरे यार भैया, दई दा, हमें बहुत अच्छा लगा, बड़ा शुद्ध वाला है। हम ई देखत है तोहार सब सिस्टम ना, यह हमें अच्छा लगा। ओरिजिनल वाला माल है, तो हमें दा। मेहनत करके आप तो माल थोड़ी खियाई थी। अब भाई का डुप्लीकेट मार्केट वाला खा, बस वही चले। मार्केट वाला खाई? नहीं, मार्केट वाला बहुत खाए, फायदा ना के खांसी आवत है। एक जने बताए रहन कि अदरक साथ चाटा करे तो खांसी सही हो जाए। चाटबा तो तब, लेकिन तुम पैसा देबा तब यार। तो देत है भैया, आधा किलो के 1000 लई ले यार, 2000 रुपया किलो। हो यार, इतना मेहनत किया जात, देखत तो है ना। तो यार भैया, मेहनत से पैसवा आवत है। रात की कितना मेहनत कई के, कितनी माछी खाइन, कितना जराए। अच्छा चलो, 2500 कितना भा? आधा किलो के 25, 1000, 200 बा, 250, 1250 ना? ठीक बा। 850 भा, हम 850 चाहे। अरे यार, कम सही बा, मनई कम जोड़ पावत। ठीक बा, ठीक बा, हम 850 लेके आवत है। 850 चाहे। नहीं, नहीं, 850 में लेके आवत है भैया। ना, ना। मच पलवा कहाँ बा? का लेके आई, कौन बर्तन लेके आवे के परे? ले आओ, बर्तन दे देते हैं, लेकिन 850 से कम ना ले। हाँ, 850 ले आवत है भैया। अरे भैया। ये बात है, आए, गड़बड़ करे, 850 मनैया देत आटे, जल्दी सब नहीं जाए। अपन काम कैले चला जाए, संझा के अपन जीवन काटे साटे हैं सब। सही हो गया। जल्दी से आ लग जा भाई। मधुइया गराई गई? हाँ, गारत है। हाँ, तो गार के यही डब्बा में रख दे और माई के दई दे, रख दे मलकाना में। अरे, हम बेच दिहा यार, इतना वो है। काहे यार बेच दिहा? ई देसी चीज है, बेचे वाली चीज है तो हम। अरे, बेच दिहा तो ई कहूँ मिले देसी चीज, पौवा कहूँ? फिर पकड़ा जाए। कहाँ फिर पकड़ा जाए? फिर कौनो पेड़े में रही। का रेट बेचा है? 2000, 2500 देत रहे, 2000 में दई दिहा हम। यार, ई देसी चीज है, 5000 रुपया किलो कहूँ मिलवार नाही बा। 5 ग्राम मिलत, 5 ग्राम शीशी में मिलत है। पूजा वाले सामग्री में आवत 5 ग्राम, वहाँ हिसाब से जोड़बा तो 10,000 होत है। तोहरे यार कुछ ज्ञान बा, पढ़ा लिखा है कि नहीं? 2000 में बेच दिहा देसी चीज, कहूँ कहीं दवाई की चीज है। दई दिहा, मार कहैला। का मार, मार तो मनई के फायदा रहत कहे है यही, ओकर बेनिफिट के आदमी के काम बाटे। कहे ना, उ देसी चीज कहूँ पाए, एमे तीन गुना मिलई गुड़ और खांड, तब जाए के बेचात है। तू देसी चीज 2000 में बेच दिहा, 5000 के चीज बतावा। मार कहै लगा, वही से दई दिहा, कहै मार खांसी फांसी आवत। अरे खांसी के दवाई के तो चीज है ना यार ई। काहे कोरोना हो जात? कोरोना हो जात, कोरोना ऐसे हो जाए। नहीं, वो दवाई की चीज है, लहसुन डाल के चाटा, देखा, ये अमृत के काम करे यार तू सबे। हाँ, तो ऐसा अब कहाँ मिले, ऐसे जंगल जंगल ढूंढा तब जाए के मिले। हाँ, ढूंढे के परबे। हाँ, तो और काम नहीं बा तो इहे ढूंढबा केवल। अरे पाई गया मौके से तो अपने काम में लेबा कि एके ढूंढे बरे लगा है, 2000 में बेच दिया, बताओ। हाँ? कितना पैसा देहेस? पैसा देहेस कि नहीं देहेस? उधारे दे ले जाए तब दे ना पैसा। हाँ? ले जाए तब? हाँ। हाँ, तो पैसा ओसे आए तो कही देहे कि भैया हम 2000 में न दे पाऊ, हमरे घरे वाले बहुत बिगड़त हैं, ई 5-6 हजार रुपया किलो बेचात है, हम दे ना पाऊ। अगर आई होई तब उन्हें बताई दिहे कि नहीं भैया हम दे ना पाऊ, हमरे घरे वाले बहुत बिगड़ा रहन, देसी चीज है, हमें मालूम नहीं रहा जाना। ठीक। हाँ, बेचे ओचे कि नहीं बेचे। अरे भाई, आई गया, आई गया ना, दा, दा भैया। रुक जा, रुक जा, रुक जा, दा, दा, हमारे पलटा भाई। नाही यार, ये के हैं? यही हैं का ले वाले? हाँ, हाँ। नाही भैया, बड़ी ना मिल पाए भैया। बड़ी खांसी आवत है। खांसी आवत है भैया, का करी, जा बाजार में ले ले, देसी चीज है। बाजार भैया, इन्हें ज्ञान नहीं बा ना यार कि 2000, 1000 में बेचाए, 5-6 हजार रुपया किलो चीज है, देसी चीज है, ई कहूँ पउबा का? यार भैया, तबई लेते। नहीं भैया, ई ना मिल पाए ना, 2000 में मिले यार। हाँ, 850 के हमारे अंदर बात होइ गई बा। अरे, 850 में कैसे बा? अबे ले नहीं गया है ना? 850, 850। नहीं, 850 कैसे होत है? नहीं भैया, हमारे अरे यार, भाई कहत रहा 2000 और 850 कैसे? हाँ, तो आधा किलो ले ही ना। तो आधा किलो जाना था, 1000 में पढ़े लिखे है कि नहीं तू? तोहरे समझ में आवत कुछ? 850 भने 1000। कैसे 850 1000 में? नहीं भैया, देखा हमारे नहीं भैया, मिल ना पाए। देखा, अब कुछ बिगड़ा भाई, हमारा देखा, अब भाई, ठीक बा, कहा रच के दई दे 5 ग्राम चाटे के। 5 ग्राम। बाकी और ना मिल पाए, जैसे बाजार में मिलत है ना, 15 रुपया 5 ग्राम मिलत है। का भाई, तोहार बात के जबान पर देखा ही मरत है, तुरंत हम भाई, कुछ नहीं मिला, बाल्टीन लेके आवा भाई, नहीं तो ठीक बा, लेके आए तो ओकर कौन बात बा, रच के दई देना ना, ओसे ना बेच ना पाऊ। ई सब कौनो बात ना है, समझा? पैसा पूरा लागे भाई, पैसा। हाँ, 5000 लागे, 5, ओसे कम ना देबै ना। नहीं, 850 नहीं, 5000। नहीं, 850 ज्यादा होत है ना। ये जोड़ई हमरे हाँ, जोड़ई कमौतई बा तोहरे। नहीं, सही बात है। देसी चीज है। बात भाई, भाई, उतने में दे। बयाना नहीं दे रहे हैं ना? नहीं, बयाना नहीं। हाँ, तब कौनो बात नहीं बा, ठीक बा। एके बेचे के नहीं बा, सीधी सीधी एके रखा, दवाई काम में माई के दे। अलग से दे दे बाद में ना, 100-200। अरे, अलग से का? का कहत हन? वो हमार उनका बात होइ गई बा, कुछ दई देन है, आई हन लइके। अरे यार, ऐसा दई दे, ऐसे चार जने और आ भैया, अब ये दू जने का और बताई, कहीं उनका यहाँ देसी मधु बाटे, देसी मधु बाटे, भाई, नहीं देब ना यार। हाँ, देब ना भाई, बताया जिन है, देखा बिगड़ा जाते हैं हम। बटखरा उटखरा लई आवा। हाँ, तौला आई जाए यार। इलेक्ट्रिक काटा रखे के? अरे तो हाँ, तुम्हें बतवाई न चाहे बेचे है, वहाँ आई तुम चुप्पे से दई देता हम। अरे यार, अब घरे वालन के कैसे न बतउबे, उहे हाल बतावत है। चला अच्छा ठीक बा, ना दई दे, लेकिन भाई साहब तोह दई देत है, केहू के बताया जिन। हाँ। सामान हम केहू के देइत नहीं। केहू के नहीं, जान ले, लेकिन बताया जिन कि हम उनके हियाँ ई चीज पावा। नहीं, कितना बताओ, 5000? समझा? हाँ, 5000। केहू अगर पूछे तो 5000 बताया ना यार। समझा? 5000 बताया। हाँ। चलो, 5000। 1500 के आधा किलो देत ही हो। जाना? अरे, 5000 के आप 2500 भा, 1500 भा, तू यार एकदम लंठई है का? हाँ यार, तो इतना हो तो 5000 को है, जो समझ लो तीन हिस्सा। हाँ, ठीक बाटे। ई भैया, तू दब चली तौली, जाना? हाँ, तौलात तो यार। अरे, अब ई सब जिन मिलाओ, ई सब कचड़ा वाली पट्टी जिन मिलाओ, बस। नहीं, कचड़ा नहीं, हिम सब यार, नहीं, नहीं भाई, अब हमार सब तबियत सही है। सब माल है अब। ठीक भैया, ठीक। सब सही होइ जाए। ठीक भैया, तो टाटी में पहुँचाई देई था भाई। हाँ। नहीं यार, रुका रहा, तौलाए तब जाए। अरे यार भैया, जाए रुका रहा, हम आधा किलो नहीं, कोनो बात नहीं, रुका रहा ना। आधा किलो हो जाए, तौल हो जाए। यार, ओरिजिनल चीज है, रच खाली चाट लेना तो एक तो गला में सलेंसर सब साफ हो गई। सलेंसर साफ कर भैया। No, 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 no. तब यही आप खात, यही आपके सेहत के राज है। भाई यार, शरीर बने कि ओरिजिनल माल चाटी। अरे भैया, इतना बड़ा काटा हम तो। और का भैया, ये सब कीमती सामान अब ग्राम में बेचात, ग्राम। ग्राम ना, तोला में चले। हाँ। अरे भाई, इतना बड़ा काटा हम तौल बा। और का? एक रुक भाई, पहले मैं जीरो देखाई दा। हाँ, देख ले जीरो। देख ले यार, लोकल वाला काम नहीं, बस काटा है सब ओरिजिनल। हाँ, जीरो रखा। टाठी सहित 1 किलो भाई। अरे भाई, 995 ग्राम। अरे तो होई के 5 ग्राम और डाल दे यार ना। डाल दे, हम समझे है। समझा, चला 5 ग्राम समझाई जाए, ओकर बाद नहीं बा। अरे भैया, टठिया तो बा वही। अरे तो टठिया यार, 100 ग्राम बा बस, और का? अरे नहीं भाई, आधा किलो तो आधा किलो कैसे बे यार? 100 ग्राम दूसरा टाठी लइ आए के हम दिखाई देते हैं ना। रुका रहे, वो हम फैसला कर देते हैं। लइ आओ भैया, लइ आओ। अरे भैया। अरे यार, ओरिजिनल चीज देखत है, एक दाईं चटबो तो 4 साल कोरोना न होए से। हाँ। देखत है? अरे यार। क्या? हम पच्चे यही सब खाबे करी थे। देखो भाई, 400 ग्राम बा। चलो, अच्छा, ठीक है। 6, 4, 3, मतलब 595 ग्राम तोहार बा। 600 ग्राम बा, नहीं, 5 ग्राम कम बा भाई, वो गलत बात है। अच्छा, ठीक बा। हाँ, चलो, 595। ठीक भैया, अब भाई, एक हम अपने पलट आई, तो पैसा लेता आई। पैसा जरूर ले। 350 तो है देब ना। समझा था? अलग से दी है, बाकी जौन बात है, वो दे दिए। ठीक, ठीक, ठीक भैया, ठीक, ठीक भैया, ठीक, ठीक। बढ़िया मनई मिला यार, ये झूठे बिगड़त हन। अरे, 850 दी है, 100 का लेबा? अरे हम पचा पकड़ा, एक बार फिर पकड़ लिहा जाए। देखा तो चाटा खूब बढ़िया ओरिजिनल माल। लइके गवा, पैसा दे, दूसर काम होइ जाए। समझबई नहीं करते ने पचे, का बताई हम। अरे आधा किलो लइके 850 दे, फिर चलब वहाँ पकड़ लिहा जाए। जंगल के कमी बा, इन्हन तो बेचारे मार अपन खुदे मेहनत करे रहत रहे, तो तुहू मेहनत कई तो पकड़ लिहा जाए। देखत है कितना मीठ बा यार, आज तक खाना न खवाए। चल अब काल फिर पकड़ब, कौनो फिर कस्टमर हेरब, यहीं बस सारे के बेचा जाए तो कुछ मिला जाए। वैसे सही माल बा, माल पेवर बा। खाना वाना देबा कि हम मुहारी बैठी हो? कितना अब तो खाना दे, तबीयत नहीं सही बा। का भा तबीयत के? मार खांसी आवत और का। खांसी आवत है तो तबीयत ऐस खराब बा? और का, कई दिन से कहत है नहीं दवाई लियावत है, खाना भी तो चढ़ा है। तो का भा? मार खांसी आवत तो और का। ठिकाई जाए ना, खांसी सब मौसम पकड़ता ही बा, खांसी के मौसम तो है ही है, ठीक हो जाए ना सब। अरे उनके के यहाँ चकिया कि हम मधु बेचात ले अउते। मधु? हाँ। मधु से ठीक होए? कहत ही लहसुन उहे चाट ले, खून के सही हो जात है। मधु? हाँ। चला ठीक बा, खाना दा, लेके आवत है उनका। नाही, पहले दवाई लियावा, बस खाना ही दे दे। तो खाई लाई तब जाई ना। नाही, पहले दे दे तब जा लेके आवा तब। तो आज लई जाई देबे, पहले खाना दे। नाही, आज बनाया नाही, आज यहीं रिसिया के बैठी है। खाना ही नहीं बना बा? का बनाई? तो पहले जाई दवाई ले आई। और का ना? चला ठीक बा। आज मधु मजे के बेचान यार, ऐसे कस्टमर लगा रहे हैं। हाँ यार भैया, जय राम। जय राम, जय राम। और का चाल हाल बा? अरे यार, तू मधु ही बेचत है का? हाँ यार, पकड़ी थ ना, कबहू काल खाली रही तो टाइम पास। अरे यार, सुना कि सब जने के ठीक होई गया। हमरे मलकिनियो के जवन बाटे दुल्हनिया के तो खांसी आवत है, कहे को नहीं किया मधु मिलत है, लई आवत है, उ ठिकाई जात है सबके। हाँ, हाँ, लई गयन, मजे गयन। तो कैसे किलो देत है? 5000 रुपया किलो भैया। 5000 के किलो? और का यार? मधु 5000 के फ्री वाला मिलत है यार। तो हमरे जा पकड़। अरे बताओ, उतरन पेड़े में से लटकत जा पकड़बा तब पता चले, बहुत लटकत हैं। अरे यार, तो 5000 के किलो मिलत है। अरे यार, तू जो मेहनत करे रात की, दिन की, ओकर माछी कटवा। कितने के देत है? कम से कम, छोड़ा सब झंझट। कम से कम मिल जाए। अरे, जितने के लेबो, उतने के दई देबो, ओकर तो कोनो 50 रुपया के, 50 रुपया के। लाई ला 50 रुपया के। तो कितना में देबा? ला या 50 के। अरे यार, ई का देत है? अरे, इतना ही काम करे, 50 के है ना। अरे यार, कोनो शीशी बोतल में दे रच के। अरे, इतना ही चंदन के नहीं लगाई काम करबा, तब वो काम करे। नहीं रच के। ला भैया, तो दई देत है, लेकिन 50 के नहीं, 100 रुपया का आए। और 100 रुपया के? हाँ, और यही ड्राप से थोड़ा थोड़ा डल है, हाँ, हाँ। तो बढ़िया से काम करे, हाँ। हाँ। दू दू बूंद संझा सबेरे। दू बूंद संझा सबेरे डाल के देख लिह, ना काम करे तो अउ बढ़िया वाला दुहब तो दे देबे तोहर। अच्छा, अच्छा, एक दू दू बूंद संझा सबेरे चाटे सही हो जाए। हाँ। चला ठीक। लाई जा। ठीक, ठीक। जय राम। जय राम, जय राम। हला ला, इहे दिहे ना जवन बाटे, संझा सबेरे दुपहरे दू दू बूंद ऐसे अंगुरी पे चुआई के ऐसे चाटे, लपर लपर। इहे लेके आया? हाँ, तो ई मधु है ना, इहे दिहे ना दू दू बूंद, अरे 100 रुपया खवाई। 5000 के किलो देत हैं। फेंक दे, क्या रिस लगत? अरे यार, एका चाटा कहेन बहुत बढ़िया दवाई में सही हो जाए से। बहुत बढ़िया देखत है। अरे सबके ठिकान है, तोहरो ठिकाई जाए। चला ठीक बा, हाँ, देखत है। खा एका, चला खाना लिया। मधुइया बहुत अच्छा रहा, और नहीं ले ले, बहुत काम करता। अरे 100 रुपया के रच के दिहन, काम कैस के नहीं, ठिकान के नहीं? हाँ, ठिकाई तो गवा। हाँ। एक आध पौआ ले ले तो रख देते तो काम देत ना। पौआ कहाँ कहूँ पड़ा होई, लगा होई, देखी तो ओकर दुहवाई ले, और का काम किहे से ना? हाँ। दुइये टाइम पियो सही। हाँ, हाँ। अरे, तब? तब का, उहे मिलत त लई लेते और। चला अच्छा, देखी कहूँ एक आध पौआ मिले तब दुहवाई ले, कहूँ लगा होई त ना। हाँ, देखा। देसी मधु बहुत काम करत है। हाँ। तब मधु पुरनिया बतावत रहन कि सब काम करत। पुरनिया वाला नुस्खा सब ठीक ही होत, मनई लोग अंग्रेजी दवा में पड़ गया है। हम मनई करबे नहीं करते। हाँ, यही तो बात बा।